पंखवा बना नाहीं। का कहा, का कहा? ए, बनाए सुनाए, उ का ज्ञान दे। का कर पंखा बना? एका बतावा। अब का बताए, अब तू उल्टे से तोरे समझ में आवत है। ये झाड़ू नाहीं के कतहूँ से आवत है, लागत है, नान मटक्का कह के आई है, का तो पंखा ना अरे बना। इतना गर्मी, इतना गर्मी रहाइस नाहीं। साला ऊपर से पसीना नीचे आवता। ए, ए, अरे तो राक्षस दलेदर होइ गया। का बा? इतना गर्मत तो अपनी टांग पसार सोवता, पंखा उंखा ना बने का? ए, तोहरे इतना गरमत बा? अरे नाही। ए, बहुत तोहरे ज्यादा गरमैले। नाही, नाही, गरमत बिना गरमे जगावत है का? अरे, मजे ठंडी पड़े ले आगा। राक्षस भा, दलेदर भा, टांग पसार के हाँ? पेल लेबा, पेल के ओढ़ लेबा। ताना मारे ले आगू। अब बाद दूसरा के मेहरारू देखिए, देखा तानी कैसे झाँकिया। अरे, बड़ा नीक बा, बहुत, ओकरे एसी लाग बा, दूसरे बदे देख हाँ? तार छाती फाटे लागत है। अरे, का कहा था, अपने जोनी पावत तो झोंके चली जात। तो वही लगे उठा जा, बनवा के लेता। उठा ना, हम खेल ओल देब, गिर उठ पा। उठा जल्दी, जा जल्दी पंखा बनवा के लेता। ना देबो। सुता ही आए हन। ना भाई, ये हाँ, जा ही लगे, जा पंखा बनवा के लेके आओ ना, तार होरमत उतार ले, बताई देत है। अच्छा, जा, बोला जिन जात है ने, चल हाँ, जा। जा। कोरवा जा। पंखा ठंडी पड़े जा, थोड़ बहुत। हाँ, नहीं। चली, जबले गब तबले चली, मौज मस्ती कइ ले, नाहीं तो भाई आ जाए, कहे चोमार कपुआ सोवत हइन, गुजरो, हम्मे पठाई दे। भाई, मौज सोई होई जा भाई, ओकरे आवत ले उठ जाई। ना, कुछ देर हम चलता ही आपन पिक्चर उच्चर देखब, अइहे तो उठ के बैठ जाबै। कह देब नींद ना लागत रहा, गरमत रहा है। परेशान कहले बिगड़ी, का बतावे, पंखा ले गया, ई ले गया, निपलवा ले गया, मारे थके बहा दे। ठंडी में दिक्कत है बे। कहाँ जाता भैया? भैया, पंखा बनवावे जाते बा, कहाँ तू से मिले? हम से ऐसे जात रहे घूमे, तोका देखे रुक गए। हाँ, मेहरारू परेशान कइले बा। हाँ। घमवा में हम कहा जा पंखा बनवा के लेके आवा। का बिगड़ा पंखो? अरे यार, का दिन का हुआ, कुछ चल जर गया बा, जाए बनवाए आए, बहुत परेशान कइले, बुजरी मारे बगैर कइले बा। लागत मेहरारू गुलाम है, मजे ना तो। अब गुलाम भाई का करी, हम तो मार के आवत है। मेहरारू जनते यार, मोदी सरकार चल बा, कुछ करे नहीं पड़े। भाई, ये कै साल पंखवा? भाई, कम से कम 15-20 साल के होई। अबे यार, देखा था कुल मोरचान बा। मोनू, मोनू, इधर आवा। पंखा बनवा? हाँ भाई, जाते बनवा दे ना भाई, जा चार बात पाओ, चार लात पाओ भाई, मैं जात पंखा बनवावे। हाँ, तब चला अपन बोला बतला भाई, मैं बहुत भाई फुर्सत ना, बाद मिले अब हो। ओ भाई, ये संतोष पागल। हाँ भाई, बोला। भौजी अकेले होइहैं। हाँ? चल जाए ने। कहाँ? छता के ऊपर बैठी होइहैं। हाँ? का करबा वहीं जाके? भाई, गए पंखा बनवावे। हाँ, ये तो गए अपना से चल जाए, मजा ले जाए। जाओ तो आ जाए बढ़िया से। मजा लेबा? अरे भाई, ये जान गए। ना जानिए, अरे 2 घंटा लागे उनका पंखा बनवावे में। चला ठीक, तो आओ चलिए। आवा, चल जाए, आवा। चला हो भाई, तब चल जाए। भौजी बिगड़िए बड़ी इतना। कुछ न बोलिए यार, कुछ न बोलिए। जानत ना ये भौजी वैसे है, अरे, वो होटल ही ना कि नहीं यार। हाँ, चलाओ, चली। चला, चल जाए, बतिया जाए पानी में। कहो, भौजी सोत न होइहैं। देखा रच के। चला, आओ, चली। पहले तू अग्गा हला। तू हला पहली सारी। आओ, चली, आओ। कहो मोनू भैया, भौजी सोवत हईं। भौजी, ए भौजी। का माना है रे भगवती गाड़े, सोवे ना देत। गरमत रहा, कौन तरह आँख लागता आई, आई मर जात गया, कौन है तुरंत, कहाँ से आई है? भैया कहाँ? भैया के भाई है। भैया के भाई है? हाँ। अरे वैसे उ नदी गाड़ा, वैसे तो हम ना लागत है। हम जानबे नहीं करते यहाँ। जा, ना जनतू? जा, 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 हेरा खत्म, भैया के भाई है। कहाँ गए भैया? गब नदी गाड़ा पंखा बनवावे तक लौटा ही नहीं। अरे राम हो। ओ बाबूजी, हाँ? ये गर्मी में सुती हो, गरमत नानी। का करी भगवती गाड़ा बियाह करे रात कहा चला हम कूलर एसी लगवाए, एकरे नदी गाड़ा की कुछ है ही नहीं। अरे, हम कहत रहने कि कूलर फ्रिज लेके आए, ये तोरे भौजी भी दे। कूलर नहीं, कहाँ बा उनके पिछुआरवा कूलर बा? तो भाई, काहे हम खुद नहीं अपने मेहरारू सुताई थे? अरे, कहता नाहीं। जा, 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 निकरा। नाहीं भाई, थोड़ा काम रहा, मतलब, बतिया यार। कैसे? वहीं से। अब हाँ उठाई ले डंडा, एका जान ले जाए, अब हाँ बेलना से खोबाई हम लतियाई तो कसई के। अरे, हम मजा लेने। पानी के खसका जा, खसका, खसका ना, हम उठत है। मतलब, भाग चला यहीं से। ना भाई, वही तो पर भाई, भाई मिले। चल जा, निकर, निकर जल्दी। ना दे जाड़न रिझ के सोवे न दे, का जानी कहाँ कहाँ कुचट्टर आ जात हन। रिझ के सुतई बैठे न दे। गर्मी यार बहुत ज्यादा बा। केहू पंखा उंखा लेके आवत नहीं, हवा वाला ही लेवा जात। पंखा का हवा ले जाए, आज इतना गर्मी, हम सोचत है दुकान बंद कर चल जाए घरे। घरे का करे चलबा, घरे पैसे मिले कि नहीं पैसे मिले? ना यार, गर्मी ज्यादा, मरे के ना जानता, हाँ। ओका तो मर जानती, मरे के नहीं। एक काम कर, तोरा दुकान बंद कर चल जाए घरे, पंखा संखा जे आए और लेके जौन चीज आए, बिहान बन जाए। चला ठीक, चल जाए तो। हाँ, साफ सूफ करके एकर धरा तो। धरा एका बता दिए, अबे बना ना जगह रही है ना। हाँ। ठीक बा। बांध दिए तेरा? हाँ, बांध दे। ये भैया, हमरो बनवाए भो। का भैया? ये पंखवा भाई बिगड़ के बा, बनवाए था। भैया यार, गर्मी बहुत ज्यादा यार, जान रहा है, गर्मी मरे ना है हम चाहे। अरे बना भाई, जान ला बहुत दिक्कत में बाटी, जान ला घर मार गया, आज तू जान ला कि देखा भैया, पंखा बन नहीं पाए, सही पूछा आज। भाई बना जानता है, बहुत दिक्कत में बाटे, मेहरारू भाई जान ला, आज में लात की हो हमें लागत है। केला इनका बतावा। आज पंखा ना बन पावे ये। ऐसा बताइए, कब बने? आ, बिहान, बिहान। आज इतना गर्म कसम है। यार भाई, गर्मी ज्यादा, हम चाहे मरे के ना जानता है। चार पैसा कमाब ना तो भाई, चार पैसा कमाए के आगे हमारे भाई चला जाता। अपन अपन भाई आज? ना यार। ना यार भैया, एक काम कर, ढाई देंगे। हाँ। बिहान का आवत, बिहान बने दे, आप आग लाई लिए। चल ठीक बा, बिहाने बने दे, लेकिन आप तो लतवा खिए हुआ है, मैं जानते हैं। के लात खावा? ए, मेहरारू यार, बहुत दिक्कत, तबियत परेशान है, कहते भाई बने, ना बनवाता। कहो केला, ऐसे कर दिया कि जान मेहरारू के ले जाए, खावा तो बना दे यार। एक काम कर भाई, बन न पाए जा तू। अरे यार, बिहान बनाई दी है। ठीक भाई, बिहान आया, जानता। ठीक, ठीक भाई, चलता जा। मैं। हाँ, जा। लागा सारा ना लात, वहीं मेहरारू खाते मार के। पहले पंखा साइड करो। और भाई, मेहरारू ले आए का, तब ऐसे पंखा बना जाए, ना इतना बना जाए। साइड करो। साइड हो गई। लेकिन हमें पंखा में का गड़बड़ी है? कुछ सुबह ना आके है यार। हाँ। चलो देख जाए। जब पिया नहीं तब देखो। चल, 4 मिनट देख ले, के जान ले आए, कब करे मेहरारू आपन। चल ठीक बा, बैठे तब तक। हमका लागत आज पेलवा दे, हालत तो घर में डर लागत, मेरी पसंद पेले न लागे यार, लात खाए के पड़े हमका। गाँड़ काटा तो देखा का होत। पंखवा बना ना है। काउ कहा, काउ कहा? ए, बनाए सुनाए, का ज्ञान दे। काउ का पंखा बनवावे गया रहा, गान मरावे गया रहा, एका बतावा। अब का बताए, अब तू बोलते से तोरे समझ में आवत है। ये धरू नहीं के कतहु से आवत है, लागत है, नान मटक्का करके आई है, का तो पंखा ना अरे जा, मोनू दुकानिए पूछ ले, देख अरे तू नदी गाड़ू, तहार सहूर होए, इस लायक, केकर दुकानी बा? मोनू दुकानी बा, जा बनवावा। हम जाते खुदे छड़की के लिए बनवा जा, ओकरी बात तो का जम के खून अब। अगर पंखा बनवा के आ गया, जम के खून। लागत है पैसा दे दे, गया तब अपन चाट चाउमीन भर लिए, कहा था पंखवा ही नहीं बना। लत मजबूत बनाए, रात जाते हम छड़की के लिए जाते बनवाए जा, चली जा, लेके आवा, बना के दे नहीं जा। हाँ, जाते ही ले जाए ले। खाली तोका से सेते में लागत। कहा था वहाँ जम के आज फुकनिया इस खूना। का करता है छोटकी? दाना बना चल रहे बहनी। अरे हमरे एक मिले गोड़नवा गरहा पंखा बनवा, कहा था पंखवा बना नाई, पैसे वैसे दे रहे ला, दा कतौ चाट चाउमीन भर के आइब, का पंखवा ही नाई बना। चल तो तनी देखी तो। गेहूं भर ले। अरे नाई, चल आज उनका काड़ा हमको। चल पहले तो। अब है आज तो भरवाई देब हम गेहूं। चल पहले तो। चल तो देखी कहाँ धरे हैं नद्दी गाड़ू पंखा। आज इनका न जम के खूनत बताई हैं। चेला, हाँ? तू पंखा बनो, हमरे सोए ली ने। सोए। या देखा बहिनी, तो सोवत। हे, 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 हे। का, का पंखा बनवा तो हम सोवत है। अरे, तो हमार चेलवा त बनवत है, हम बैठे रहे, हमका उंघाई लागत रहे, तो हमका सोई ले लीजिए। चेलवा के ज्यादा पैसा देबा का? और का चेला, दिहाड़ी पूछा कितना बा इनका? तुरंतई अब्बई पंखा बनाई के दा, नाहीं तो उनका खूने ही जम के, तोहउ खूनब जम के। रुपये लेता फिर नाहीं बनवत। बोल छोटकी, छोटकी बोल दे। दोनों परानी लड़ के पट मारी जात, हम पंखा, ई पंखा भी तो बनाई देता भैया। ठीक बा भौजी, असल में गर्मी ज्यादा रहे, हम बंद करके जवाइए रहे तो काहे? देखा, नींद मारा तो ताना कहा भौजी, यस my बस। अरे भैया, बना दोनों परानी जहाँ लड़ाई के हैं, सोवा बपरम पार के हैं, मार के टाइम चल भैया। भैया कहत रहे ना भाई, जाते ही मेहरारू भेजब, तबे हम काहे दुकानिया और बंद करवाइए रहे, हम बंद भैया गाड़ू, अगर आज पंखा ना बन गया बस ना, भौजी, तो तहार दुकान एकदम मारब, सत्यानाश कर दे। देखत हूँ, फ्रिज पानी पियत हन, एसी कूलर लगा खावा लेता हन, तो पंखा बनावत हन। ई मतलब बने भी दू आई बाटे। खराब है कुल। चला जल्दी जल्दी बनाए दो। हमका कवन तकलीफ, तू तो चारों ओर से हवा लेता, एसी लेता, और दोनों परानी लड़त हैं, कटत मरत हैं। वैसे भौजी, अबे तक हम ही ना जान पाए, पंखो में बिगड़ा का हो रहा। तो हाई बनवा, उ का जानी निक बनवा, जाऊ ना बनवा, फिर दूसरे दिन हम ले जाओ, सर की सलगवावे, 11 बार। चलत ना रहा? नहीं। हम सोई नहीं पावत है गर्मी के मारा। या देखा, चला ले। हमें बुद्धि बतावत है, दोनों जने का वहाँ धई धई काड़ा भी अंगुरी के नचावत। चला जल्दी जल्दी बनावा। कब आई? अब्बई 5 मिनट के अंदर पंखा चाहिए, वो हमारे घरे लाई आई, लाई जाए, हम सब जात हैं। ठीक बा, जा भौजी, पहुँचवा दे, चलो से। हाँ। पैसो दे जा ना। नहीं, तो पहले पंखा, तब पैसे। ठीक बा, सब पंखा लेके जाई, पैसा दे दो। चलो, तो जानता हूँ, जब पंखो लेके आई ना, कहा ये गाड़ू के रुपये न दे। अब मांगिए पैसा, वही खूने लागत। हाँ। कहो यार चेला, भौजी तो यार बहुत तगड़ी रही हैं। का है? जमात रही यार, देखे में। एक काम करी, पंखो हमारे ले जाए पहुँचाई आए, तू जावा। हम जा। हमें जा यार। हम जा। ठीक बा भाई, न जा देबा तो तुम्हें ले जा, लेकिन ऐसन बनाया जानता है? हाँ। ऐसन बनाए के जाइए, 4 दिन चले, हाँ। ओकरे बाद फिर बिगड़ जाए, एक दिन भौजी आओ। ठीक। चला यार, हमारे के जा देता ना। ना है राजू, छिनराई वाला काम ना करना, कौन तू बोझा जाबा, दुकान चला के दुकान ही खुला। जा यार चेला, कहाँ छिनराई वाला काम हम करता है? तो मतलब हम कहे चला जाए। तब का करे, का बोला है तू? ऐसन का है? तू जाबत भाई कचर देही वहीं, हो जाबा सही, चटनी बन जाबा वहीं। तो तू क्यों ले गए? अरे भौजी, इतना मोट ट्रेन चढ़ जाइए तोरे ऊपर ना, बैठ जाबा तुरंत यार भाई। हाँ? चला ठीक है, तू ही जाबा ना, लेकिन छिनराई करबत मार खाबत ना जाने। चला, हमारे ले जाता है, पैक करा, जल्दी से पैक करा, ले जाए, पहुँचाए आए ने। बहुत गर्दा भाई। गर्दा उर्दा जिन साफ करा, पैक करा, 4 दिन बाद यही फिर आवे दौड़ के। पहुँचाए का, तू दुकान बंद करके आया ना? क्या चीज बजा? तो दुकान बंद कर दिए तब आया ना? ठीक है, सही साफ कर दी तब आओ फिर। चलो ठीक बा, जाता ही। साफ कर, दुकान बंद करके आया।